का भैया? ठीक है भैया, राम राम। राम राम, का हाल है डमरू भैया? बढ़िया है अवधी दादा। के बड़ा परेशान बैठा? परेशान है, ये साइड बहुत खर्चा आइगा बाटे। केथा के यार? ये देखत नाहीं ने, रक्षाबंधन आइगा है। हाँ, खर्चा तो बहुत है तोरे ऊपर, तबे तो यस कुछ कुर्सी रखे है अपने दुअरवा। अरे का करा जाए, खर्चा बहुत है, तो ऐसे में बैठ लिया। अरे रक्षाबंधनवा में तोहार कौन खर्चा है? अरे अपने बहनिया के देन ना 20,000 रुपयवा। हाँ यार भैया, कहा तो तू सही आ, खर्चा तो बहुत आ गया है साला बहन बिटिया का, लेकिन एक का दिक्कत है खाली। का हो? साला अपने घरे जौन, अरे यार, बियाह बाद जौन मेहररुए आई यहाँ, साला बहन बिटिया आवे, अगर उनका हजारों 2000 रुपया खर्चा करा, ऐसा लागत उनके लिए लाख 2 लाख होइ गया। देख के ऐसा गुस्सान गुस्सइहैं, ऐसा गुस्सान गुस्सइहैं, जैसे साला लागत है अपन घरे दुअरवा दइ देहेन बहन बिटिया का। सुना, और चाहे अपने घरे जाए, फूटी कौड़ी न पावे, जैसे जनात पड़ा था कि पूरा हलोर के नहीं दइ देहे बाटी घरा वाले इनके। कहूँ रहे कि मैं जितना पाए रही हैं उतने उनका कम जाना है, उनके जितना अम्मा बाबू दे दे रही हैं उतने उनका कम लागे। ई कंडीशन रहत है ना, अपन। हियाँ बहन बिटिया के दिया, हाँ, तो खले उनका। खले उनका। और हुआँ अपने खिया जइहें रक्षा बांधे, हुआँ कम पइहें तबो उनका खले। मतलब हियाँ कम दिया, ज्यादा दिया, मतलब कम ना है, कम दिया तो खुश होइन जइहें, ज्यादा दिया तबो खले, और अपने घरे रक्षाबंधन बांधे जइहें, तबो उनका जितना देहे रही हैं अम्मा बाबू, उतना कम जाना है उनका। सही कहा था मोर। अक्की अपने बहनियन के रक्षाबंधन मा 20,000 रुपया तक का देब हम। तो एका जान ला भैया, हम 40,000 खर्चा करब। 40? तूसे कमजोर हमहू ना है ना, भले हम जो ना साइकिल में पंचर जोड़त ही, 60 देब। तो हमहू बहुत बड़ा पटीदारी निभाई थे, तो 80 खर्चा करब। 80? हाँ। तो हम अब जानता हा, 1 लाख खर्चा करब फिर। तो भैया, हमहू अपने अब बहनियन के रक्षाबंधनो पे 1,20,000 खर्चा करब। करता ना तू खर्चा, तो हमहू डेढ़ खर्चा करब। हाँ, हाँ, तू 1,20,000 खर्चा करा, ये 1.5 लाख खर्चा करे, फिर तू 2 लाख खर्चा करा, ये 4 लाख खर्चा करे। बात यह तोहार सही ले लिया, 4 लाख है ये है, और इनहू के 10 लाख या है, जौन दोनों जने 2 लाख 4 लाख खर्चा करता है, बड़ा पटीदारी निभावे आवा। जय दिन अम्मा बाबू जिंदा है, तय दिन विदाई होइ जाती है बहन बिटिया के। जौने दिन अपना कमाए लगबे ना, एक फूटी कौड़ी दिए ना पउबे, मेहरारू गाड़ी पे लात मार के ले ले। हमका अकिल बतावे आवता, दोनों जने पटीदारी निभावे का, ओके निभावा। दिल्ली में जाए 70-80 हजार रुपया महीना कमाता है, यहाँ 8 घंटा की दिहाड़ी करता है, 400 रुपये ना कमवइया, आए यहाँ बकवास पेलता। अबे जौना 2-1 घंटा छुट्टी में आया, तू 80 हजार देता है, 1 लाख देता है, तू 1.5 लाख देता है। बड़ा यार दे वाला भा, अपना खाए नसीबे ना होता है, एक तहला लग दौड़ता, बताओ ता नौटंकी। इनका पगले टोक देख लिया, इनका मुकुट लगाए हैं, राजा बनी हैं, यहाँ बड़ी राजा बने वाली हैं, सुधर जा, बता देते ही।